लाइ के धई देई, इतना दिन के फैलाए ही, झुराइन गा होए। अरे राम रे राम, बतावा, इतना दिन तक हम मेहनत करे, इतना गोबर गिल रहा, तबहु हम सरवा भूसा खरीद के दूसरे के यहाँ से ढोई ढोई के लियाए, ओतना दूरी से पाथ पाथ के लियाए के इहाँ रखे, इतना मेहनत से कुल लकड़ी लियाए के बिछाए, ओकरे ऊपर लियाए के सरियाए सरियाए के धरे, और जब सुखान त पता नहीं कौन नदी गाड़ा लियाए के चोरी के चला गा हमार उपरी। अब हम कहाँ जाई हेरई, बतावा? इन्हने किहौ ना समझ में आवत कि मेहनत से आदमी कैसे कैसे पाथ के रखे बा। एक मिनट, एक मिनट, ओहरौ रखे रही। चली देखी, ओहर वाला गहजरिया तो कौनो नाई चुराए ले गए। बतावा सरवा। चला, जना इहाँ के त बचा बा है। अब एक काम करथे, तुरंत जाथे झउआ लियाए के, जेतना उपरी बा कुल आपन ढोई ढोई लियाए जाए, घरे रखब पहिले। चली फटाफट झउआ लियाए के धई देई। झउआ का होई गया? मन करे फोटो ली। इतना याददाश्त कमजोर होई गया बा ना कि का बताई हम। अब हम झउआ ए भौजी, कहाँ रखते हैं? कैथन वाला पलेथान हो हो? त का करी, परेशान न रही त। एक तो दिमाग वैसे खराब बा, ऊपर से तू और मत खराब करा, बताई देत है। आज तू त एकदम थूने तिना लाल लाल एकदम हऊ एकदम। कैसन थूने के नहीं हो? मतलब थूने तिना, लंगे किना लाल लाल एकदम हऊ एकदम। अच्छा, रंगे के नहीं, ऐसे कहा ना? हाँ, तो थून का कहा थे यार? हाँ, उहै, ताहे इतना दलमान हऊ। गरमाई काहे के ना? अच्छा, तू ही न बतावा, इतना हम मेहनत से पिछवारे अपने उपरी पाथ पाथ के रखे रहे, आ? जाए के, हाँ, अपने पूरे गांव के ओरे से एकदम जाए के भूसा खरीद के लियाए रहे, उतना दूरी से ढोई ढोई के लियाए के पाथ के रखे, झुरवाए, पता नहीं कवन चुराए के लेके चला गया। मतलब तू पिथवाले पादे रहू, तो तोला ले जा। पादे रहू? अरे मतलब दोहलिया, दोहलिया पादे, मतलब वही, मतलब बनाए रहू दोहलिया ना। पाथे रहे। हाँ, वही, मतलब ऊ बनाए रहू ना। हाँ। देथे ना, मतलब ऊ तोहार दोहली रहता, अमवा के पेलवा के लगा। हाँ। ऊ तोहार रहा। कैसन तोहार? तू तो नाई चुराई के लेके गा है? नहीं, नहीं भौजी, उ दे तो लाए हो, हम दानी थे। आय, जाना था? और तो 100% थई दानी था। सुना पहले, हम ताल ना डब्बा में भले पानी तुल्ला तलाई जात रहे दंदले वाली ना, तू ही अमवा के तला हो पीते दादा दान ना है। हाँ, छिनरहवा बुढ़वा। हाँ, हाँ, उहे, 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 उहे बैठा रहा ना, दोहली एथे बोलिया में भले रहा। हम्मे देथे तो उहे आराम से थुलती ऐथे बनाए थे दाना दावे लाग, दुनिया हथीनो ता मेला, ऐथे कौनो भी दाना दावत रहा। ओतने बाद ना हम्मे ऐथे तेन होई तो होई, होई ना, ऐथे देते रहा। जब हम थलवा तवा तला दे ना, धीरे थे नाले ते नीचे थे, ऐथे देखत रहे, ऐथे ने, उ तुरंत बोला धले त मुँह लेके, हाल, उली दले थे। ई बतावा, जब तू काले देखे रहा त हमके काहे के आए के बताया नाई काल? अले त भौजी, हम्मे त पता, हम थोती उही ते हव। ई त तू अबहीं बतावे ला तू, तब हम तोहे तोहरे बताई। इतना नाई समझ में आवत, जेकर सामान रहा था, तू आपन सामान चोरी से लेके जात है। लेकिन भौजी, हमले तुल्ला लदा रहा ना, हम भात दे, हम्मे का पता, हम कहे भाई होटल होए, उ ले दे होए। ओइथे हम आइल है तोहली तिहा ना, हाउ थब्बा लाने, थब्बा डाउन थुनिया, थून, थून डाले ते लहा, थोदब दलहा। का करबा? दलहा थोदब दलहा, थब्बलवा दा, तनी दलहा थोदब। अच्छा हो, सब्बलवा? हाँ, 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 हाँ। रह जा, अच्छा, पहले ई बतावा, बुढ़वा के देखा है कतौ? बुढ़वा अपने धले होए, और कहाँ होए? घरे होए ना, ठीक बा। अब हम ओकरे घरे पहुँचब। आज उनसे नदी गाड़ू से अपन पुराना हिसाब चुकता करब और जो नयका बा ओके तो चुकता कई के रहब। पुराना का है भौजी? उ तू ना समझबा। अब सुना, संझक टाइम आया तब सब बलवा देबे, तब लेके जाया, तब अपन थून गाड़ा, ठीक बा? पहिले हम बुढ़वा से निपटब। ए भौजी, ई त थलो ताम दल बलाई दे, ई त देबो ना तले। तला थामते आइब ले लेबे, दाई धले। का हो, तू कहाँ चलो? हम आई रहे तोहरे यहाँ दीदी हो। बतावा, खुशखबरी, कौनो खुशखबरी बताओ। खुशखबरी त ना बा, हाँ। लेकिन बहुत बड़ी दुख क बात बा। अब ई बतावा कि तहार बुढ़ऊ कहाँ है? का भा, कतौ बुढ़ऊ गिर उर गए का? घाव लग गा? नाही, कतौ ना गिरी परी है। अच्छा, एक ही बात बतावा। हाँ। अगर तू कौनो चीज अब मेहनत से पाथत हऊ, हैं, और ओके सुखवावत हऊ, कुछ दिन तक ओकर देखभाल करत हऊ, और अगर तोहार सामान हम चोरी करके लेके चली जाई अपने घरे, तो तोहे कैसन लागे? कौनो चीज पाथत है, कौन चीज पाथ जात है? अरे, उपरी पाथ जात है, और का पाथ जात है? ऐसे का उपरी पाथ जात है? तो जहाँ पाथत है हमार हो, तो हमार के लेके जाए? जे ले जाए, ओकर हाथों गोड़ तोड़ देब हम। तो उहै बतिया त हमहू कहत ही ना, अब तोहार बुढ़ऊ अगर मिल जाए तो उनकर हाथ गोड़ हम तोड़ देब। कौनो बात ना, जा तोड़ देना, बुढ़ऊ से हमसे का लेना देना हो? सही में? हम ना बोली तोली, ना बोली, ना बनाई खिया, अपन बनवत खात है, ना अकेले रहत है, ना हमके। तबै तो नदी गाड़ा हमार कुल उपरिये चोरी कइके लेके चला आई। अब देखा हो, कतौ होइहैं अगवारे पिछवारे, कतौ इधर उधर बैठे होइहैं, कतौ घूमत टहरत होइहैं। अब तू ही बतावा, गांव में इतना दूरी से हम भूसा ढोई के लेके आए रहे, इतना मेहनत से पाथे, हमार गोबरा ना इतना गीला रहा ना कि देख के मन बिगड़ जात रहा। लेकिन का बताई ये दीदी, उतने गोबरवा ही रहा है, तो हम कैसो कैसो पाथ दे, हमके पाथब ना तो हम खाना कैसे बनाइब? जा तू काहे ने मरबो करा, गोहरिया अपन छोड़ के ले तो जाबो कहाँ करा। है तोहार बुढ़ऊ? अब देखा कतौ होइहैं अगवारे पिछवारे बकरी बकरा के लगे होइहैं। बकरी बकरा के लगे? अरे उहे मतलब बकरी सकरी लगे होइहैं, चरावत खियावत होइहैं चारा फारा। आज अगर मिल जाही तो उनका सहियो में हाथ गोड़ हम तोड़ के अगवारे पिछवारे है कतौ होइहैं। आज इनके छोड़ब ना। आओ बुढ़वा, ये है तो के हम बताई। का रे तोहरी मौसी के लिलगा ले जाए। हाँ? कैसन तै मारत है रे? हाँ? मारे कहत है, अब है तोहार हम हाथ गोड़ तोड़ब। अरे तो तोहरा हम तोड़ देब का? हम चूड़ी ना पहिने है तोहरी कि नहीं, यह बताई देत है। चूड़ी पहिरे ना, तब तुमके लगावत है, ठीक बा? कैसन तै बड़ा गरमान है रे? ई बताओ, चोरवा बुढ़वा देता, तै हमार उपरी काहे चोराए? तोहर उपरी चोरी भा का? अरे राम रे, ऐसन बोलत है जैसे जनता ही नहीं है कुछ। अरे हम ना जाने पतोहिया, सही में तोर उपरी चोरी भई का? खा अपन कसम, तू उपरी चोरी नहीं करे है। आय? कैसे खाई जात है कसमिया? अबे साले। हाँ? बताई, ऐसे खाई जात है, ऐसे खाई जात है। ए देखे, हम नाई बोलत है, तेकर का मतलब हउवे का, कह जात है, तै मारे चली जाबी? आय? देख बुढ़वा, इतना मेहनत से हम उपरी पाथे रहे, गांव के ओरे जाए के भूसा ढोए के लिए आए रहे खरीद के, हाँ? और कितना मेहनत से पाथे रहे, कितना दिन हम वहाँ जाए जाए के पाथ के रख के झुरवाए हैं, और दन से चोरी करके लेके चला गया। छिनरपन तो करता ही रहा, अब चोरियो करे सीख ली है। ए देख, कौन कहत रहे रे, एकरी मौसी के लिलगा ले जे, कौन कहत रहे, कौन छिनरपन करे रहे और चोर है हम, आय? तू चोर है यही है, गजोधर बताएन हमसे कि तू उपरी चोरी करा है। ओ तुतुरहवा सरवा कहे थे? हाँ, उहे कहे से। तब हम समझ गए। ऊ बताई दे पतोहिया, तैके सही बतावत है, हम एक नंबर बात बतावत है। ऊ ने सबसे बड़ी बात हमरे तोहरे में झगड़ा लगावे के सोचे से, और ई बात बतावत है, ऊ तोहरे चक्कर में है, तैके पटावे के कोशिश करत है, जानी? तबे तोहरे घरे आगे पीछे हमेशा जात है ऊ, ई जान ली, ऊ खाली झूठ हमें बतावत रहा। ई बतावा, हाँ? तोहरे हमरे में झगड़ा काहे के लगवाए ऊ? वैसे ही सोचा था कि ना। वैसे ही काहे कि तोहसे हमसे तो पटबौ नाय करत, ना हम तोहरे घरे कभऊ आए, ना तू हमरे घरे कभऊ आवा, हैं? तो तोहरे हमरे मुँह झगड़ा काहे के लगवाए? पटे पटावे वाली कौन बात हवे? का हम तोहे लाइन थोड़ी मारे आवत रहे कि हम तोहे पटावत रहे? तो का तू लाइन मरबा तो हम तोहसे पट जाब का? नहीं, वैसे ट्राई करी का? नहीं, पहले नंबर पे जो यहाँ से हम गोहरी सोहरी ना चुराए, समझी? हम नहीं जानी, हमार गोहरी दाब तुरंत ही हमके बताई देत हई, नहीं तो भाई खींच के पैसा निकलवाई 500 रुपया तोहसी। कहाँ से निकलवाईबू? तोरे गणिया में से। गणिया में हगा निकलत है, पैसा नहीं। इतना खुल के बोलब नहीं जरूरी का। हाँ, एक चीज बताई दे हम ना, अब तक चला जो। अब मतलब चली जो तुरंत एकदम। हम ना जाब, हमार उपरी जाई तो बुढ़वा ना, अब हम 100 नंबर के फोन करब। हाँ, 100 नंबर तू फोन करा, चाहे जहाँ करा, हमसे का मतलब है, उपरी और तोहर ऊपरा हम ना जानी। के ले गया होगा, जाए कुही हेर, या हमरे घरे जो। देख बुढ़वा, अगर हम कुछ बोलत ना है तो ओकर फायदा मत उठाओ। चुप मार के हमार उपरी जितनी बा। हाँ, बोलब। देखा बुढ़ऊ, हम देखा सहूलियत से तोहसे बतियावत है कि हम कुछ ना जानी, हम मेहनत लगाए के पाथे रहे, हमार कुल उपरी दे दा, हम लेके चली जाए, तोहसे हम झगड़ा करे ना आई। सहूलियत से हमहू यह कह देत है कि जवन एकरी मौसी के लिलगाह ले जाए, तैसे कहे हो, ओके लइके आओ सामने हमरे। तब ओकरे गाड़ी पर 10 गोजी जब मारब ना, तो समझ में आ जाए। हम तो देखे रही, तो पहले बताओ, अपने आँखी देखे रही हमें? हम नाहीं देखे रहे तो का गजोधर झूठ बोलत हन? ओ कहे ना कि हम कुल्ला करे जात रहे खेते कोरी, तब देखे रहे बुढ़ऊ ऊपरी में भरत रहेन, और जब हमके देखेन तो सुरती बनवे लगेन। अब जब हम नारे में जाए के खड़ा होई के वहाँ चोरी चोरी देखत रहे, हमके नाहीं देखेन तो फट से बोरिया माथे पर रखेन, उठाए के लेके चला गए। अरे राम रे राम, इतनी बढ़िया कहानी तो सरवा डायरेक्टर फेल होइ जाए लिखाई में, तोहार जितनी बढ़िया से बतावत हो तू। एक चीज यार सुन हमार बात, अबहीं हम कह दे कि हमार यही चांदी के काने में के गिरे रहत, तै पहिने है, तो कौन सबूत हो गई हमरे पास कि तै हमार पहिने है? हैं? अरे तो तोहरे में हमरे में बड़ा अंतर होए। कैसे अंतर है? कैसे ना अब हाँ, हम कह दे हमार 500 रुपया हेरान, तहीं चुराए है, चल निकाल हमार 500 दे। कैसे चुराई? जब दे बोले, यहाँ हमारे 500 रुपया पाए, हम देत ना हो, झगड़ा करे हमार। ए बुढ़ऊ, का झूठा इल्जाम लगावत है? हाँ, जैसे तब होत है, तै हमें का करे इल्जाम लगावत है? आए तो हम चुराए है का तोर? तोहार 500 रुपया हम चुराए है तो केउ देखेस? हाँ, तो तब हम तोर गोहरी चुराए है तो तै केउ देखेस हमें? गजोधर देखेन है। गजोधर जो बुलाए के लेके आओ। बुलाई? हाँ, बुला लिया जो। ठीक बा भाई, बुला लिया तो यही खड़ा रहे बुढ़वा तै। आए? हम जात है बजारे, यहाँ हम खड़ा होए आई है, बतावत है बुद्धि। सरवा गोहरी लेके आए हैं। जात है यहाँ से हटाई के, धई देब कतौ दूसरी जगह और बजारे निकल लेबै।